सब्जी उब्जी काट भए, लहसुन, धनिया, मरचा, अदरक उदरक कुल काट ले। कढ़ाई धइ दे, लाल होता, फट से सब्जी भूज दे। और फट से चूर जाए, हम सब्जी भात खाइ ले, रोटी बाद में बनाउब। राते के हमरे दिमाग में चढ़ा रहा बढ़िया रसेदार सब्जी खाए के भैया रे, उहे हम बनावे चलत हई। चली तेल डाल दे फटाक से, लहसुन प्याज उयाज लाल कइके सब्जी भूज दे। अरे ई का? तेलवा त बड़बे नाहीं किया, बोतलवा खाली बा है। आय मोरे दैया, अब सब्जिया कैसे हम बनाउब? अब बूढ़ा कहे के परे कि जा तेल लियावे, अब तेल लियावे में समय लगे। तेल ओल तो बड़बे नाहीं किया भैया, अब का करी हम, कुछ समझ में नाहीं आता है। जाए अच्छा जल्दी से कह दे लेके आवे तो बनाई सब्जी। ए चुलबुल बेटवा, ए पैरवा गांज ले थे, तनी धनवो धरवाई देता भैया, ई चिरई कुल खाए नहीं, मोर बच्ची धरवाई देता। अरे माई, जाए देते, बाद में हमें थकाई लग गवा बा, बाद में ओके रख देबे। अरे रस के रख काहे देता, आखिर कुल चिरैया कौआ खाए ले जाही, का मिले बतावा? रस के पैरा गाजा है तो तोहे थकाई लग गवा, हम कब से सुबेरे काम करत हई। रस के रखवाए दे बाबू भैया, रख दे रस के। देख माई, हम तोसे कह देते, हमरे थकाई लग गवा, अब धान शान हम रखे नहीं, फैलाए दे, घाम लग जाए तो बाद में रखाए जाए। ए अम्मा, तेल खतम होइ गवा है, ला बोतल जा तेल लेके आवा। सब्जी बनाए के तो देखत ही बोतल में तेले नाहीं बा है, का जानी कैसे हम सब्जी बनाई। आई हो राम, आई हो दादा, बतावा। अबे हम एक हफ्ता नाहीं भवा तेल लिया रहे 1 लीटर, खतम होइ गया इनके। ऐसे सब्जी बने भैया, तो हम कितना तेल लियाउब बतावा? 1 लीटर तेल एको महीना नाहीं चला, हफ्ता भरे में तू चुकई ना हो, हैं? 1 लीटर तेल तू एक महीना चलाबू या मनई के दसों दिन नाहीं चलते? चली गई एक महीना चलावे, मनई नहीं जब तेल लेके आवा, सब्जी उब्जी काटे, कढ़ाई धरे, लाल होता है, जा जल्दी लेके आ, हमरे भूख लगा, बनाओ खाबे। अरे तो तेलवा रच के रची डाले हो तू, के कहे रहा 1-1 लीटर डाले के बतावा? अब चली हम मैंने जाई तेल आने, पैरा धरत धरत तो ऐसे थकाई लग गवा बाबा, हम इतना दूर जाए इनके तेल लिया ते सब्जी खाई, तेल न लियाबू तो हम खाना वाना बनाउब न, बताई देते। अरे तो जाए के भात और चटनी बनाई दे ना, चटनी भात आज खवाई जाए। ए बूढ़ा ठेला, हम तोहार चटनी भात ना खाब, बताई देते। अपने नैहरे नगद नगद सब्जी खात रहे, मोटान रहे, और ये तू हमके चटनी भात खियाई रही हो। आई हो राम, मैं बतावा इनके नैहरे इतना गजा फुरा बा कि ये ढेर खात रहे। का खात रहू? सुटुकी असाई रहू है। आइन ये फरियाई गइन ते कहा फिर नैहरे खात रहे, मोटान रहे। ए देख ले, उल्टे चोर कोतवाल के डांटे हुए हाल भवा बा है। सब्जी बनाई दे ते तेल ओल डाल के बढ़िया कि नगद रहे, खवाए जे रची नटई उतर जाए। खात के दिया तो नगद लगे, तब ना कहबू कि नगद बा है, तब तक खाई लेबू, गुटकाई लेबू, कुंडा अस मोटाई गई हो खाई खाई के, जय दिन से आई ही बनवत ही नगद नगद। और तेल लिया एक बार तो गिनत हो कई दिन लिया है, 1 लीटर, 2 लीटर इनका रुपये नाई बा है, 1 लीटर तेल लिया बिना। अरे तो हमरे इतना नाई पैसा कौड़ी बा तोहे रोज 1-1 लीटर तेल लिया के दे। सब्जिया नगद बनवत हूँ, हम नाई कहत है, तेलवा रहत है, सब्जिया अच्छा लगत है, लेकिन अब भैया हमरे नाई बा उतना तो का करी, थोड़े थोड़े डाल के बनावा। का करे तेल डलवावत हूँ थोड़े थोड़े, उहे के पानी में बनाई दे, पानी हम उनुस के धई दे, खाद जमाई बेटवा, हमसे तो ना नटई उतरे। तू बड़ बड़ बोले लगी हो दुल्हन, कह देत हई, मनई ना जाए चटनी भात बनाई दे, उहे सब खाई आज, ते पैसा वैसा होए तो आए तेल। एकर मतलब तू तेल लियाबू ना, आज खाना वाना बने ना, चूल्ही आग ना बरे, चलते कराए वराए उठाए फेंक देबे, जौन सब्जी फब्जी धरे गोरू डाल देबे। आज खाओ तू चटनी भात माई बेटवा, अब हम जाते ही नैहरे। बताए हमें चटनी भात खिए हम कई दिन जिए वैसे। ए बेमनवा के बिटिया, के के धमकी देत है रे? तोके जाए के बा तो जो, हमरे जवन बा उहे खाए के पड़े, समझे कि ना? हम चोरी डकारी के न लियाओ तो 1-1 लीटर तेल लिया दे तो तू नगद नगद खाए घरे में बैठी रहबू। या मनई खटे तो चार पैसा आवत है तो खात पियत है। जा जहाँ जाए के बा तोहे। ए देखा बूढ़ा ठेला, भैंसियन की नैया मोटाई गई हो, जब से आई नगद नगद बने खियाई दे, उहे नतीजा हुई का? बेमनवा बिटिया तू हो जा, हमके काहे कहू तू? ए देखा था चुलबुलवा, देख ले तोर मेहरारू हमसे कैसे जबान लड़ाई रही बा, हैं? देख ले। करे ते माई से काहे इतना जुबान लड़ावत है, हैं? हमार महतारी हूँ ना, जौन घाटा बढ़ा हो हमसे कहो, ते माई से काहे उल्टा सीधा बहस करे है? अब चली हम जने जने से कही का कि तेल नाई बा, तेल नाई बा, डंका लेके पीटी गाँव भरे में। यही बैठा है, सुनत नाई कनवा, जाके लियावे चाहत रहा ना। अब चली हम इनसे कही, उनसे कही तो तेल लियाई, सब्जी तब बने तब खाबे हम। जाए दे जा, तेल सेल मत लिया, हम काजू बादाम धरे, उहे खाई लेबे, काजू बादाम छोहाड़ा वाड़ा बा, उहे खाए के पानी पी लेबे, उहे अपन खा जा चटनी भात, उसिन के धई देते। या देख, तेले बिना पैसे ही ना वे काजू बादाम खाई रही हैं। काजू बादाम कहाँ से लियाऊ हो? अपने नैहरे से लियाऊ का? का करे नैहरे से लियाई, जेकरे साथे बियाह भवा उ लियाई देहे से। और नैहरे से लियाऊ खाए बिना का बतियावत हो? करे चुलबुलवा, कबहू ते हमके नाई लियाई देहे कि माई हाँ तहूँ काजुए बदमवा खाई ले, मेहरारू के लियाई दे देहे चोरी चोरी। अरे माई, ते कबो कहबे नाई किए कि हमके काजू बादाम लियाई दे, ही नाते नाई लियाए, उ हमसे कहे से तोके लियाई दे दिया। अच्छा, तो हमहू कहते, हमहू लियाई कुछ दे दे। ठीक बा, बोल का चाहे बताओ। अरे धनिया हुआ, कनवा में बताओ कि ऐसे चिल्ला के बताओ, जान जाए ना तू हो मंगाए। अरे भैया, काजू बादाम छुहारा लेते हैं और नमकीन बिस्किट उस्किट लेते हैं, ओके बताया जिन, हमहू भूख भूख लगा करे तो उहे खाए के पानी होने पी लिया करब। का कहत है नो? का कहत है नहीं तनी हमको बतावा था, का मंगाई रही हिन? का मंगाई रही हिन देखी त? अरे तो तोसे का मतलब बा? हम अपने बेटवा से मंगाते थे, अपने आदमी से मंगाई खाते धीरे धीरे हुई अंदर में, तो तै का सुनबे, तै बताए है का? ठीक बा मोटका भैंसियो जिन बतावा, मंगाई खूब खाई ले और अचर पचर खाए के भैंस हो जा, मंगाई खाई ले। देख ले चुलबुल। चुलबुल बच्ची, देख ले कितना बड़ बड़ बोल रही है। का रे, ते हमरे माई के उल्टा सीधा बोलबे, हैं? हमार महतारी हउ ना, बड़ सयान हो, ते ऐसे बोलबे? हाँ, मारा चुलबुल बेटवा, मारा। कहत रहे हुआँ गाँव बियाह मत करे, हुआँ गाँव लड़की सही नाहीं होती, छछंदर होती, लेकिन तू माना ना, कइ लिहे। आय मोरे माई के लाल बचावा, हमके मारा देना। ई मनसे जो अंदर करू नाती कोड़ी पपी बलिंदर हमके मारा देना। मार चुलबुल बेटवा, मार दे, मार, भागे जा यहाँ से। हम कहत रहे हुआँ गाँव लड़की से बियाह मत करे, छछंदर होती, लेकिन का कही, नसीबिये खराब रही हमार, ऐसे छछंदर पतोह पाइ के। लतियावा, लतियावा करे रे, बहुत बोलत हिन बड़ बड़। जो भाग नहीं गया रे, भाग यहाँ से, दुष्टनिया हरामी कहीं की, हमरे महतारी के उल्टा सीधा कह रही हैं इन्हें। हाय, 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 मैं मनसेधुआ दलिंदरवा हमके मारे दे। अब हम नइहरे चली जाबे, माँ, हम ना कबो, हम जाते मरियो नहीं, पड़ा रहा, यहीं पड़ा रहा गंचोदऊ, हम कबो लौट के नहीं आउब, तो ऐसे अब रहा है, माई के लेके अपने। अब हम आऊ, अपने हमके मारेन गिराऊ न दे गाड़ू, अपने माई के हमके मारेन। हमरे दखिनैया के बहुत याद आवत है, फोन कइके हाथ गोड़ जोड़ के ओके मनाई ले तनी, कह दे चली आवा मोर दखिनैया, जल्दी चली आवा, हम तोसे कबो झगड़ा न करबे। ए दखिनैया चली आव, हम तोरे गोड़े गिरत है, अब हम तोसे कबो झगड़ा न करब, चली आव ए दखिनैया। केथा बिना फोन किया हो, केथा बिना फोन किया है? उहे माई के लेके रहता काहे ना, हमरे लगे का गोड़ हाथ जोड़त है? नहीं आउब तो नहीं आउब, बताई देत है। अरे मोर दखिनैया, हमके माफ कइ दे, अब तोके हम कब्बो न मारब रे, उ गलती होइ गई, मेरे गुस्सा लग रहा। माई रही न त बुढ़ापा रही, ओके काहे ते ऐसे बोलत रहे। आए जो, हम तोके अब कब्बो न मारब, जौन कहबू उहे करबे। हम तोसे कह दिया ना, नहीं आउब, तू ही अपने माई के लेके रहा। माई कहे पे तू हमके मारा लाते लाते, कहे भाग जाओ यहाँ से। हाँ बताओ, ऐसो मनसेधू होते हैं, सात फेरा ले रहे हो, नहीं इज्जत किया। ए हमार दखिनैया, ए हमार ते करेजा, तोके अब हम कब्बो न मारब, चली आव, तोरे हथवा गोड़वा गिरत है, ते अब जौन कहबे उहे करबे। जवन कहबे उहे करबा? सही से बता, अपने माई मौसी किरिया खा कि जवन हम कहबे उहे करबा? तोर मच्छ रे दखिनैया, जौन ते कहबे उहे करबे हम। हमार मच्छ मत खा, समझा? अपन भल मनई चाहत, अपने माई मौसी के मच्छ खा, जवन हम कहबे उहे करबे तबे आउब। ठीक बा, माई मौसी के मच्छ खात है, जवन तू कहबू उहे करबे, एक दाईं चली आव। ठीक बा, मनई नाई, काल फोर व्हीलर ले चला, तबे आउब, नाई त आउब ना। और एक ही बार बताई देते तोहे कि यहाँ दाईं झगड़ा रउआर करबा और अलगे लेके हमके ना रहबा ना, त हम फिर वापस चली आउब, तो फिर कबो आउब ना तोरे घरे, रड़ुए रह जाबा वैसे। और हमके मनई के परदेस लेके अलगे लेके रहा, हम माई ठेला के नाई जानी तोरे। अरे तो माई काहे छोड़ दी, कहाँ जाए माई, बुढ़ापा हुए। हम तोसे कह दिया ना, माई ठेला के लेके रहा कोई तब रहा, हमें का करे बुलावत है? और जौन हम कहबे अबे किरिया खा नहीं, जौन कहबे तौन करबा, तो हमें लिया के चला और अलगे लेके रहा परदेस। हम माई ठेला के तोरे हम नाई जानी। ठीक बा, अच्छा कल गाड़ी लेके आवत है, तैयार रहो, ठीक बा, आवा। इसी तरह कॉमेडी वीडियो देखना है भाइयों बहनों, तो बनवारी काका टीवी चैनल को सब्सक्राइब करिएगा जरूर। लाइक शेयर कमेंट जरूर करिए भैया बहनी, और बताइए कि एम्मा केकर गलती रहा, केकर गलती नाई रहा। और हमरे चैनल के तनी सपोर्ट कर दे भैया, अरे तनी सब्सक्राइब कर ला बनवारी काका टीवी।